तू चलबे कि ना, हमका बताए दा बस। का जाई? सब जनी अपना कथरी बिछा लेइहैं, गद्दा बिछा लेइहैं, हमका त कथरी नीचे हमार पैरा बिछा देइहैं, रात खुर खुर, खुर खुर होत है। जान के बिछावत है, तोका ज्यादा मया आती, पैरा से ज्यादा दंदरहा, तोका पता है ई चीज? अच्छा, पैरा ज्यादा दंदरहा, पैरा हमरे नीचे बिछाइ देना, रात में उठबो करा साथ खुर, पहुड़ा खुर। तो का भो, होमन कौन चोरी वाली बात यह है? का है, मैं हेरती है गेहूं कुछ हेराइए का तो है? माटी बिनत ही। अरे तोका माटी की जरूरत पड़ गया है, तसला लला खेते से उठा लावा माटी। जरूरत ना पड़ गया है, का पिसावे का गेहूं बिने में माटी हेरत ही। गेहूं पिसावा जाए कि माटी? अरे गेहुआ पिसावा जाए, एका बनाउब, एमा माटी कूटी बीनब तबे पिसावा जाए। अच्छा। अई बतावा। हाँ। तोका हम सुबेरवे से हेरत हई, कहाँ रहा तू? काहे, काम कोनो रोजगार है का, जौन हमका हेरती है? रोजगार ना हो जानत ही, लेकिन तोका कोनो काम वाम ना है ना का? ऐसे ना सब कहा जाए, हम छुट्टा साँड़ है, घूमित कौन काम है हमका? उ तो है, कहत ही। हाँ। हमका एक गले के सोने क हार बनवाए दे, हम भगवान से मन्नत मांगब, सातों जनम तोहरे साथे रही। तोका हम गटई के सोने क हारो बनवाए देब, तोका कंगनो बनवाए देब, अब झुमकियो बनवाए देब, लेकिन भगवान से ई मन्नत जिन मांगा, सिर्फ बात ई जनम तक तू रह दे बस। ई बताओ, तू हमसे उबियाई गया है का? ई बात तू आज पूछत हिया का, पहले पूछे के रहा तोका की? हमसे परेशानियाँ कौन है तोका? अब एक परेशानी होई त फटाक से बता दी तोका, हमका लमसम सैकड़ों परेशानी है। मतलब हम परेशानी लेके आई तोहरे जीवन में ना? अब कतो हम जाई त कहाँ जाई तोका बताई जाई, कहाँ बाटे का करते उहो तोका बताई दी, के हमसे बतलाता उहो तोका बताई दी, के हमसे मिलता उहो तोका बताई हम सब। अरे त मेहरारू है, इतना अधिकार तो हइये है सब कुछ जाने क्या। अरे इतना अधिकार नहीं है, मतलब हम कतो जात रही, कतो का करत रही, सब पूरा हमसे हिसाब लेत रहा। इतना अगर हम हिसाब पढ़ाई में अगर दे होइत गणित सवाल में ना, तो आज हम पास होइ होइत हाई स्कूल हम। ठीक बा, अब से हमहू जहाँ जाब ना, हमहू जिन पूछा करा फिर। नहीं जा, तू उड़ा। चली यहाँ बतावे बहुत। बिनावा अच्छा मक मटिया। अब आए बिना दे मटिया वहीं तोका हम। तो कथा बिना हियाँ आइन बाटा लड़े आया हमसे। खाना निकाल दे, भूख लागी है। गेहूं बनाए लेब तो खाना निकारब ना, बनवावा बैठ के जल्दी। चाहे देबू चाहे ना, गाँव बहुत घर है, खाना हमका मिल जाए। तोका केथा कमी है, ओका तो हम जानी थे ना। का भा हो? पता ना यार, हमार किस्मत ये कौने कलम से लिखी है यार। जौने कलम से लिखा जात रहा ना, हमका लागत हमक स्याही खतम होइ चुका रहा। हमहू के लागत है, सही कहत है यार। तब यार, हम जब यार कोशिश करी तनी खुश होई ना, हाँ। हमका एक नया दर्द मिल जात है यार। सही कहता है यार, अबे पथरी का ऑपरेशन कराया है, अब बवासीर होइ गया। ले तनी वो कहती छाँट दे, हम जाती खाना खाए। अब भाई छाँट दे, चलिए आए है, बता दिया। अरे ढंग बोला ना, ईंटो बहाए के मार देब ना, सही हो जाए। तू ही तो कहा था हमका एक दर्द मिलते रहत है। अरे मतलब यार, घरे किचाहिन होत रहत है यार, एक हमेशा यार। अच्छा, किचाहिन की बात करता है? हाँ यार। अरे, तो हर घरे होत रहत है, तू छाँटा, हम आवत ही खाना खाए। भौजी, चला खाना निकाला था। जा बना के धरे, निकार के खाई ले आप। अरे, तो बहुत सुबेरे बताया तू, तो हम बनाऊ ली था अपने बरे। बहुत रोबात किया, जा निकाल खाई ले। रोबात का? एक जनी के तो अपने पठे दे बाटन नैहरे, बतावा, धान पीटत रहे तभे गई, अबे लिया ना आ सकता उनका। अच्छा, तू उनका परसन ताप करत हिया है? परसन ताप ना करती, लेकिन इतना दिन से कहीं गए हैं, आप तो लिया आई ले। हम कही तोहका जाए को, तुहू चली जा, झोला झंडिया पे बांध ले, लेकिन परसन ताप जिन करा करा। अब की आवे जात, हमहू चली जाब, अकेले करिए ठंडी में ना पता लाग जाए, ओनहु के जौन पहुँचाए दे यहाँ तू। हाँ, कई ली है वो। करे बाटी, ओनही के साथ तुहू लाग रहा, डेरा जिन। आई खाना मांगत, कहा दिया जा निकाल के खाई ले बहुत। हाँ, तो देखत ना रहबे, कुछ हम करत ही। करत ही तो बस बताई ना, बाद में दई देब। हाँ, जा अबे निकाल के खाई ला, अबे हमार टाइम ना है ना। न देबो? नाही, अबे ना देब, 1 घंटा बाद खाना मिलेगा ना, हमरे हाथे खाए के है तो। तू रहे दे, हमका खानवा दे, अपन बनावा खा। बहुत मेहरा उतार दे कि हम जाती लिया आए लेब। हाँ, जा लिया आवा, अच्छी बात यह है, हमारे झगड़े करे लिया आए ला तो और अच्छी बात यह है, जा। लिया तो आई लेबे करब, लेकिन अलग बने खाना। कैसे अलग बने? हम एक में बनाई खवाई, उनके लिया के उते मान तू अलग होई जाबे। अलग थोड़ी न जाब। हम जबरदस्ती निकाल खाइ लेब, जा लियाइ के आवा पहिले। खा बनवा निकाल तो। तो खवाउब देखा। काम बूत करे कहा जिन सब जने, टाइम टाइम से बस खाने चाही है। कहो, हियाँ का करता है तू? अरे भैंसी किल्ला बीनता है यार। तोहका कहे यार, हुआँ काम करे, हियाँ भैंसी किल्ला बीनता है तू? अरे यार, भैंसी ढेर किल्ला लागी, सब खुनवा पी जावत यहाँ ओके। भैकरा भौजी के समझाए ले तू। तोका का लागत, हमरे समझाए वो समझ जइहें? अगर हमार बातें समझती हो ना, तो आज हम चड्ढा में ना घूमत रही, समझे? हाँ, बिना कपड़ा घूमता तू ना। फालतू ना बोला, बात का हमका का पहले बताओ तू। खाना मांगे तो कहा दिया, जाके आपन निकाल के खाइ ले। तोका का लागत, हमका बेडे पे खाना मिल जात का यार? हमहू जाइत आपन निकाल के खाई, समझे? फालतू है, अंदर के बात का होती, बोलवावत है खोज खोज खोज। हुआँ एक जनी के बैठाए देहे, लिया कि नाही बकाए दे हियाँ बस। ना देहे लिया के उबे करब का? जा लिया ले, हुआँ बैठा जाना, गद्दी तोका मिले के है ना? गद्दी मिले के है। अब केहू ना है, चली जात ही करावे। हाँ, केहू ना, चली जात ही करावे। हियाँ घरे काम जाए भाड़ में, हुआँ जल्द पहले होए ना। हम लिया आई लेत ही। हाँ, जा लिया ले, जा। हियाँ पहले। एका गोबरवा फेंक दे पहले। न फेंकब। हियाँ बस इहे करू तू बैठ के, तैयार हो चला घरे। का बतिया बा, तू फोनो उन ना करे, कैसे एक बैगे आइ गया, ओकरा कहत बाटे तैयार हो चला। तू तैयार हो चला घरे, हम बैठब ना हियाँ, बैठे ना आया यही। अरे पानी वानी पीला, अम्मी हरे कहा था, भैया कहा था, बातचीत होए कुछ तब तो चली, ऐसन कैसे तुरंते चली चली? हम केहू लखब ना। का बतिया बा बतउबे? एक जनी से गए खाना मांगत, कहीं जाए के आपन निकाल के खाइ ले, बताओ हमका खाना ना दिही। कहत यहाँ अपने मेहरारू पठाइ देबे, 20 दिन होइ गया नैहरे हियाँ। ओए, होइ गइन दीदी, त परसन ताप करे लागेन। परसन ताप करते रही, कहीं जाए के लियाए ले अपन मेहरारू। अउ अपने जौन चली जात रही नैहरे, दू दू तीन तीन महीना ना आत रही, उनके गदेला क हम टिफिन तैयार करी, स्कूल भेजी, उनके गवैया जात रहन कामे, उनका टिफिन बनाई, तब ना याद आवत रहा। कहाँ समझिहैं एका ना, एका न जनिहैं, भूल जात ही सब। तू तैयार हो चला। अउ तू एतना नीक बाटे, कहा जिन कुछ। उनके कहे तू लप्पा चला आया। हमका ताव देखाओ तो हत्ता वाही नहीं तो आइत ना हम। आ तू फोन कइके बताए होता तो हम ओका बताइत। हाँ, फोन कइके बताए होइत। बैलेंस खतम है। बैलेंस खतम बा? हाँ। तबे हम 2 दिन से फोन करते तब फोनवो ना लागत बा। जा तैयार हो, चला घरे। अरे अम्मा बाबू का आवे दा पहले, हम अब बातचीत कर ले तो चलब तैयार हुई के, अब ना जाब हम। हम खाना वाना ना खाए, मेरे भूख लागा है। हम खाना दे देते ही ना। नाही, हियाँ खाना ना खाब, खाब तो हम घर ही न खाब खाना। तैयार तो होइ जाए। हाँ, जा तैयार हो जल्दी। अरे जीजी नमस्ते। नमस्ते। तोहका पता रहन का यार, आज हमार धान ओसावा जाए? काहे? अरे यार, कुल गाँव में हेर के आओ तो मनई ना मिलता है। अब तू आ गया, हम हो गए, दू जने हो गए, चला मिलके ओसा ली धनवा। तोहार धान जा सरगम, तोहार धान ओसावे ना आए ही, तू बतावत है। तब? हम आए ही लियाई जाए। अरे यार जीजा, ना फोन किया ना फाटा, जो ना आ गया तुरंत लियाई जाए। रहा जा कम से कम दो चार छह दिन और। उहे चीजिया हम इनका कहा देते देरी, मगर समझत ना बाटे। हम कहा दी चली चला घरे, आज एकादशी है, दलिद्दरो खदेरे के है। ओ घर में सब दलिद्दरे बाटेन, का खदेरब? चला जल्दी तैयार हो जा। इतना दिन से यहाँ धान ना ओसवाए ले, आज तू हमका आया है यहाँ धान ओसावे के कहत है। अब ज्यादा ताव देखावत बाटे ना, हम तैयार न होब, ही लगते चल, चला ही लगते चला, तो उनका हम बताई फिर। चला। उनके कहे माई के हमका चार बात सुनावत बाटे ने। अरे हटा। जीजा रुका यार, आज रुका यार। काहे रुकी ता धान ओसवावे के हम? अरे धनवा ना ओसवाए यार, कम से कम खड़त रहबे, आज चला जाता है यार। चला तू, चला बताई लगते। भैया हम बस बताए दे, हम जात ही ऐसे। अरे हम तो कहे रुका आज। हम कहीं सही। जब से हियाँ आऊ तहा वजनइया बढ़ के का साइकिल के चलते ना बा। वजन हमार ना बढ़ा बा, तोरे साइकिल में हवा ना बा, ठीक बा? एस ना हो ठोकरा के पंचर होइए। भैया। हाँ। दीदी कहाँ गईन? खेते गए, यहाँ पूजा करे। अब कहाँ जाती है? पानी भरते चल के खाना बनउबू की? रुक जावा दी तो बताई थे। अलुइया काटे है? ओहो, कहाँ जाता है? हमका लाल मेमोरी फुल रहा यार। मेमोरी फुल है? पूजो होइ गए? हाँ, होइ गयो। का भवा हो, कैसे तू पहुँच गयो? ई बताओ पहले, हमरे ट्रंकी के ताला काहे तोड़ डाऊ? हमका कौन जरूरत है तोरे ट्रंकी के ताला तोड़े के? रात घर में तू का भूत परेत आइन तोड़ गए? एक बात बताई, तोहरे कमरा में हम जाई तो इतना, हमका ताला तोड़े के जरूरत ना है ना। रहे के बाद क्यों ना जात? ना रहे के बाद सब आवत जात हैं, ठीक बा, हम जानी थे सबका। नवो रहे के बाद ना जाइत नहीं, पूछ लू अपने उनसे, समझू? का हुआ, सही सही हमका बता दे, ये का कियो हरदम रखात तो का बैठा रहत हैं? का भा, केतना किचाइन होती है हियाँ? इनके टरंकी के ताला टूट बाटे, चली आए हियाँ किचाइन करे, इनके रहाइश ना बा, खेते पहुँच गई। ए भैया, रांग मावे, आउतिन यहाँ नैहरे दाबे, त हम कही का बात, ये दाबे चली आवत यहाँ, पूछत यहाँ उनका। ज्यादा ना मेहरारू की तरफदारी करे जिन, बता देत हई। मेहरारू तरफदारी ना करता ही, हम कहा ताला टूट है, पहले उनसे पूछा जवन बाटे नहीं के निपोरी चंद। वो कबो टरंकी के ताला खोलबे ना करते तो का उनसे पूछी हम? तू कहाँ हेमू सटावता, पहले दूर होता नहीं। अरे दूर नहीं, बता, बता, ताला तोड़ दे, पूछा यहाँ, पूछ लेके तोड़ी से। का पूछ ली, हम तो जानत ही। हाँ, नहीं, चोट्टिन है तोड़े तो टंकी ताला तोड़ी है ना वो। चोट्टिन है ये हिन। सुना पहले। का भा? तलवा का हमहिन तोड़े है। सुना, के तोड़े है? केथा बिना तू तोड़े लागे, हाँ? चाबी गाड़ के चली जाबू, हमका पैसा काम रहा, तोड़ब ना का? तू पूछ ना पाया, चाबी गाड़ के ना गे रहे, हुई बेटा पर रखे रहे मुड़वरिया। हाँ, तो हेरे ना पाए, तोड़ डाए है। एहमू सुना, एक बात समझ लू, कान टोले ओकरा, तबे कौआ हड़ा ओकरा, समझू, उनसे ना पूछू, हमका चली आऊ चोरी लगावे तू। चला ठीक बा, सती सावित्री बन गया हुआ, नहीं तो जानी त हम कैसन बाटू। का चोराए ले है, यही तो, का जानत हू तू? अच्छा चला, इनके मोहे लागा जिन। हाँ, हमरे मोहे जिन लागे, बड़ा नीक है जौन ताला तोड़ के बैठा। सारे मेहर गुलम्मा है ये है तू। तू है मेहर गुलम्मा। हम ना है ना, तू बाट्या। आज पहुँच गया है। तबे देखे का आदमी बात लाग गया ना, भाग गया सरसरा के ससुरारी लिया आया भाई। लिया के उबे करब का? वे कहा था ही। कहते ना, बियाह के पहले गुड़ चिउटा रहत हन भाई भाई, अब बियाह होए के बाद तो उनका खाना ना मिलत बा, का ना देख पाया है? सब तुहिन करती है। हाँ, हम कर दे, हम रहे ना। जाके बैठी रहा हुआ अच्छा, ना। चला, तू चला। ये खेत में काम का होती वाली आनी है, कहा घरे काम ना देखे, नहीं एक ज्यादा देखत यह काम तू। हाँ, तू इनका ना रोक पाउबे, ठीक बा, हम इनका रोकबे। ये तो नहीं। हियाँ है, ये यहाँ। उखाड़ के धर देती है ना। नाही धनवा तू आ रहा पीटे, पीटे के बहुत भगा दा, नैहरे के जा, चली जा, ना करिए हो जाबू घामेन धान पीटे। ए, गोराई लेके उनका का थी, ओथम चली है प्रचार होए की। काहे तोरे इतना मरचुआ लागत बा? ना, हमरे मरचा ना लागत है। देख के सब जलत है न, तू चला घरे, इनके सब मोहे लागे बेकार है। ना, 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 तू क्रीम पाउडर लगावा, बगा दे, उनका चिक्कन पोक्कन कहे रहा, समझे? हाँ, जैसे अपना है ना। हाँ, जा। यार, का कर लौंडे बियाह कइले हैं, तो वहाँ यहाँ मेहरारू गुमान कूदत हैं। हाँ, देखत तो है इनका। कोई जे ना बे, बाकी है कुछ। उखिया तोड़ ले चली ना। तो उखिया तोड़ा का, जरिया उचारत या उखिया तू? जरिया ना उचारत ही, निचवे से तोड़बे। अच्छा, तोड़ा। नीक उखिए ना बा हेमा। तो का सब्जी के तो ऊख न। ढंग से तोड़्या। ले, ले चला। चला, खोपो लाग बिसर गए रहे, तोड़ ले, बाद में आया, उ तोड़ ले जाया, आए, समझा बिना। दतवा से तोड़ दे है तू, धागो काटा तू मशीनिया सिलैया करत। अरे धागा काटा तो ऊख ना कटे, इतना चला। पहिन ना है ना। का हो, तोरे मेहरारू कहाँ है? का बात यार, तू हमरे मेहरारू खेरता है? अरे यार, थोड़ा बातचीत करे का उनसे। कौन बात यह बे? अरे भैया, कल एक किताब में पढ़े रहे, जिंदगी में अगर खुश रहे का है ना, हाँ। तीन मेहरारू से बातचीत कर लिया, दुई तो बात हो गया, तोरे बाकी यहाँ यार। भाग जा हियाँ से टकला हूँ, नहीं मेहरब खपड़ाई फूट जाए। अपने मेहरारू से जा बात कर ले। उनका ना माना जाए ना। काहे के ना माना जाए? नाही, दूसरे के माना जाए यार। हाँ, तो हियाँ से निकल ले, हमार मेहरारू खाली ना, ना, भाग ले, फट। अरे तो ना कराओ, भाई, जिन कराओ, तो हुआ तो कहे यहाँ। अरे, यहाँ ना आए भाई। तो शाम तक आई जाई। शाम की का करे आउबे? अरे, 12 बजे पहले बात हो जाए, ठीक है ना, दूसरे अरे, तो वहीं। गिराए के मटियाइ दे। झुरान यहाँ मटियाए ना। अब ये नहीं आई, यहाँ किचाइन फिन होए। किचाइन होए है ये, हम तो कहत ही। हाँ। अब वो आई गया, हमका चला नैहरे पहुँचाए दे। तोहका नैहरे पहुँचाए दे, वो हम पहुँचाए देब तोहका। बियाह तू कइके लाया का, दूसर केउ जाए का? हम बियाह कइके लाई तोहका? और के लाए बा? फंसावा करे हम। अच्छा, तोहका फंसाए यहाँ सब? बिल्कुल। तू चलबे के नाम का बताए दा बस। का जाई? सब जनी अपना कथरी बिछा ले, गद्दा बिछा ले, हम कथरी नीचे हमार पैरा बिछा दे, यहाँ रात खुर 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 होत है। जान के बिछावत, तोका ज्यादा मया आती, पैरा से ज्यादा दंद रहत, तोका पता है ई चीज? अच्छा, पैरा ज्यादा दंद रहत, पैरा हमरे नीचे बिछाए देना, रात में उठबो करे साथ खुर, पहुड़ा खुर। तो का भो, होमन कौन चोरी वाली बात यह है? हाँ, अपना समझे घरे रजाई वाली है, हमका लइहे टेंट वाली रजाई दइहे। असल में ना, हमरे हुआँ रजइया जौन बनइया तनी तनी छोट, यहाँ तू लंबा हा, सोचत हैं सब बेइज्जती होई, बिना यहाँ जात हैं टेंट टेकलाओ लंबी रजाई। हाँ, सब भांटे के भांटा है ये, यहाँ का थी, अपने नाप के रजाई बनवाए हैं, ये ना जानता है कि दमादो वहीं रजाई बड़वार बनवा ली। अच्छा, चला, चला, लिया के चल थोड़ा तो ढेर के बहस ना करा। ठंडी में तो न जाब तोहका लिया के, हम तोहका जौन कहे साफ। मतलब हम पूरा ठंडी यहीं रही, ओकरे बाद नैहरे जाई, हैं? बिल्कुल। चल ना जाब, और का करब, रह लेब ही। हाँ, जिन जा। जिन जा कह, चला अब। तू जा तू ना, हम का हुआ? खड़ा रहा तू। का फोनवा लगावत हा तू? फोन ना लगावत है, अपडेट आया है। केथा का अपडेट आया है? सेटिंग के। मतलब अबे तोहार सेटिंग यहाँ का तो? अरे पागल नहीं कि मोबाइल सेटिंग का अपडेट आया है। अच्छा, तो यस बतावा ना। हाँ, यह बता, दौड़ी चली आवत यहाँ। अरे हमका भगा कई जान का तो बतलाए जात हो। नजर तो है बगुले खान है एकदम। जरूरी बाटे तोहरे ऊपर उस तरह नजर रखे के। जिंदगी झंड है यार, क्या करूं मेरे भाई, झेलना पड़ता है, झेलो, तुम भी झेलोगे, समय आने दो, चलता ही।